जोड़ी जोड़ी के धन है बचाना, बलम थोड़ा जम के कमाना। हाँ, जेठानी ताना मरिहैं, देवरानी ताना मरिहैं। हाँ, जेठानी ताना मरिहैं, देवरानी ताना मरिहैं। कैसे बाबू भैया बहिनी होरे, आप लोग ठीक हो? आए ना बहिनी भैया होरे अपने मइके, हाँ, सगठन के हमारी अम्मा बोलाइन ना कि धुंधा पेड़ा बनवा जावे, तो चली आए ना। और अपनी छोटको मंझिला के ले आए, दोनों जन इनका अपन बनवा ले, हाली हुई जाई। छोटकी, ये छोटकी मंझली, देख तू भैया बाबू बहिनी होरे, अरे दोनों के दोनों हमरे नैहरे मौती हैं, तो वहीं बिलाई जाती बिलाई, कहूँ उनसे बतलाएम जुटी, कहूँ उनसे बतलाएम जुटी, जैसे नैहर हमार नहीं उन्हीं के रहा है। मौज मस्ती में जुटी हुई है, कहूँ लिहे पंचायत। अरे दीदी, बाहर निकरो, गंजी बिकाए है शकरकंदी। आइत हवे, आइत है, रोके रही दुकान वालेन का। चली बच्ची, लइ लई शकरकंदी गंजी, तिलवा पूंजे क होइ जइहैं। हाँ, सकटन के दिन। अरे बच्ची, बोलाए लिया, तनी देर से रोके खड़ी हमका। जइका बोलावे को बोला, अपन लइ लिए, नहीं हम निखरी दूसरे गाँव में यहाँ जाई। अरे रहि जाओ तनी, हमरी दीदी होरी अउती हुइहैं बहिन, पूरी दुकान तुम्हार बिकाइ जाई, पूरी दुकान। हाँ, खाए वालेन के कमी नहीं ना हमरे घर में, हमरी दीदी हैं, उनकी देवरानी है, दोनों। अबे सब बिका जाई कुल। हाँ, तुम हियाँ से खाली छुछे साइकिले लइके चले जइहो। अरे तो बच्ची, कुल बिका जाए तो यही से अच्छी का बात है, हमका दूसरे गाँव में तो ना जाए के परी, ठंडी में यहाँ बिका जाए तो अपन जौन है कि छुट्टी पाई, हमहू चली अपने घर का। का भाव दिया भैया गंजी? 50 रुपया किलो है बहिनी, लइ लियो अपन, जौन जहिका लिए क हुए। अरे भागा, वैसी गंजी होइगा कि सोना चांदी होइगा तुम्हारा? अरे बहिनी, कैसी बात करतू है? अरे जौन भाव रेट बाजार में चल रहा, वह भाव रेट हम दे रहन, आ हम देखो तुम्हरे घर पर दे रहन तनी सुविधा, हैं? लइके साइकिल से बाजार में, यहाँ बाजार घर घर अपन जौन है दे रहन, बैठे बैठे तुमका कहूँ न जाए के ना आवे के, तब बहिनो यार रेट न दई तो फिर का दई, हमार का बची? 10 रुपया किलो लगा लिया, आ तमा कुल गंजीवा बहिने का बहिने यही लग्गे न बिका जइहैं। हाँ। अरे नाही बहिन जी, 10 रुपया किलो कहाँ 50, कहाँ 10 मा कहाँ लगा लेबे, अतना थोड़े उतर के रेट देबे। अरे हमहू बहिन जी गाँवन गाँवन घरन घरन घूमित मेहनत करित है, आ दुई पैसा ना बचाए तो का मिली हमका? 5 रुपया किलो खरीद लावत, अब यहाँ तो 50 रुपया किलो। अरे बहन जी, 5 रुपया किलो कहाँ मिलती? खरीद रेट 40 में रहत तो 50 में बेच लेत, अपन 10 रुपया मुनाफा मिल जात। देखो भाई, झूठ न बोलो, सही सही लगावे का लगा लियो। 10 रुपया किलो दे दियो, ना तुम्हारी ना हमारी। नहीं बहन जी, नहीं भाई, इतना ना हो पाई। चलो अच्छा ठीक है, 40 रुपया किलो ले लियो, ना तुम्हारी ना हमारी। 40 रुपया किलो मिलत है भैया, तो वही के साथे गुड़ उड़ लउतू फ्री, ऐसे थोड़े कब ले ली। अरे बच्ची, तुम तो हमारे पेटे पे लात मारतू, बधिया बैठावे में जुटी हो। को गुड़ फ्री दिया था बच्ची, कऊ नहीं दिया था। अरे गुड़ के दाम अलग रेट है, गंजी के दाम अलग है, अब कऊ नहीं दिया भैया। बहन जी, फ्री वाला जमाना गा। हाँ, धनिया, टमाटर, आलू नाही तो मिर्ची फ्री दुइ ठई डार दियो, धनिया फ्री डार दियो, सब्जी थोड़े है। देखो बढ़िया लाली लाली शकरकंदी लायन, लइ लियो बहन जी, नहीं तो फिर हम आगे बढ़ी। अब बिकाए जइहैं तो तुमका मिलबो न करिहैं पूजे पाजे भर का। अरे देखा भैया, हमरी जिज्जी कही रही, बूढ़ बुजुर्ग मनई, अब इनके बात मान लियो, आ दे दियो। वाह मंझली, कोई का कहे तो बूढ़ बुजुर्ग। देखो मंझली, एक बात बताई दे, गंजी चाहे 50 रुपया किलो लिया के पड़े हमका, आ चाहे लिया के पड़े 100 रुपया किलो, लेकिन हमका बूढ़ बुजुर्ग ना बनाई गंजी का पीछे। हाँ? और का दीदी, अबे हमारी दीदी जवान है, जवान। सब बहिनी लइ लियो फिर, 50 रुपया किलो लइ लियो। तुम हमका बैलान वैलान समझे हो का? अरे बैलान नहीं समझन बहिनी, आप ही कहतू रही हो बहिन कि चाहे हमका 50 रुपया किलो लिए के पड़े और चाहे लिए के पड़े 100 रुपया किलो, तो मगर कहू हमका बूढ़ बुजुर्ग ना कहे। तो बहिनी तुम बूढ़ी बुजुर्ग कहाँ रे, तुम तो बहिनी लल्लन टाप हो, अबे 20 साल उम्र लागत तुम्हारी। सही भैया, अब हम 20 साल की तो हन भैया। अरे भैया, मसका यही बीत लगावा जात, हम तो जनता ही नहीं रहन। अब मेहरियन का 20 साल कह दिया तो मेहरिया एकदम आसमाने पर चढ़ी जाती। या भैया बहिनी, अगर पहिले हमका आइडिया पता होत है, त हम 125 रुपया किलो बताइत गंजी, 125 रुपया किलो। कि मेहरिया यही बीत के कहे से खुश होइ जाती। हाँ? देख्या बहिनी लोग, ये बा 20 साल के मटका। हाँ बहिनी, पतोह हवा लाग पतोह, बा 20 साल के मटका ना। चलो फिर लइ लियो बहिनी, जौन लिएक होय अपन। अरे लइ लिया जौन लिएक होय दीदी, होरी फिर चली धुंधवा पेड़ा तो बनावे खाया बे। अरे धुंधा पेड़ा बनाएंगे, अरे तिलवा में धूम मचाएंगे। ये धुंधा पेड़ा बनाएंगे, तिलवा में धूम मचाएंगे। हो बैठ के गपर गपर खाएंगे, अब की सकट में धूम मचाएंगे। अरे तिलवा में व्रत रह के अपनी देह पचकाएंगे। अरे तिलवा में धूम मचाएंगे। हाँ? अरे तिलवा में लड्डू पेड़ा खा के शरीर बनाएंगे, तिलवा में धूम मचाएंगे। अरे हमहू अपनी दीदी के साथे डेटिंग कर पाएंगे, तिलवा में धूम मचाएंगे। अच्छा चलो बहिनी, होरे गाना वाना होई गा होए आप लोगन का यहाँ, तो फिर लइ ली हमरी गंजी। ये एक काम करा भैया, हमका कुली गंजीवा दइ दिया, कुली। कुली गंजीवा? अरे हाँ छोटकी मंझली, अरे अपने घर मा अपने सब खाए वाली है, आ तुमहू पंचे आई गयू, अपन सब जनी मिली के अपन जौन है खाए लीन जाई, कौन बहुत है। अरे हाँ दीदी, बिल्कुल सही कहेउ, हमका तो उबाली गंजी नहीं नीकी लगती, भूजी नीकी लगती दीदी हो। अब बढ़िया भूजी दी है तो बढ़िया खाए लियाबे। हाँ गुरु, गंजी तो हमहू के नीकी लगती, मगर भूजी। मगर जिज्जी, भूजी कहाँ खाई जाती, बरते मइहाँ तो उबाली न खाई जाती। अरे तो का होई छोटका, उबाली खाई जाती तो उबाली अपन जौन है बरते में खा ले, दूसरे दिन भूजी भूजी खावा जाई। अभी कुल गंजीवा दई दई? हाँ ला कुल दई दिया कुल, जतने पैसा हुआ बताई दिया। तो बहिनी, कुल गंजीवा के 500 रुपया भये। बस यतने न भये? हाँ बहिन जी, फिर ले आओ झउआ उआ टोकरी ओकरी, फिर दई दई वही निखारी के। अरे झउआ टोकरी का ले भैया, अरे 500 रुपया का पूरी गंजी तुम्हारी लइ ले रहन, आ झउआ टोकरी दइ दियो। अच्छा चलो लियो, लइ जाओ, लइ जाओ। लियो बहिन जी, ले आओ फिर पैसा वैसा। या भैया चला, छुट्टी मिली, कुल गंजीवा बिकाए गई, हम तो जनता ही नहीं रहन यह ट्रिक। अब यह ट्रिक लगाए लगाए पूरे गाँव में गंजी बेच डारी। हाँ भैया बाबू बहिनी हो रे, आप लोग तिलवा बनाओ, सकट मनाओ, गंजी खाओ, गुड़ खाओ, धुंधिया, प्याड़ा, लइया के धुंधा, सब कुछ खाओ बनाओ। हैप्पी तिलवा, हैप्पी सकरकंदी, हैप्पी सकठ।